अरे, ई तो ललकी घरा कोई देखातै नाई है। बहिनी ललकी घरा चली तब आयन नहा, लेकिन ई देखात नाई ही। आयन नहा कि चार ठो मिर्चा मांग ले जाइत, मसाला पीसे के नाई रहा, तो क्या जाने दिए कि दियबै न करे। बहिनी ललकी सनी मांगतो बड़ा डर लागत है। अरे, वो बड़े बहानेबाज है, पता नाई दिए कि दियबो न करे। लेकिन अब का करी, हमरे मरसेधू जी हैं जो कहिन कि जाओ मांग लाओ चार ठो मिर्चा, मसाला पीस डार, तब दोपहर जावे बाजार तब ले अइबे। वही पाए चली आयन नहा। अब देखो मांगित है, गोहराइत है, देखी सुनत है कि नाई, देखो दिए ही नहीं तो चली बहिनी दूसर घर देखी और का करी। अरे वो ललका, ललका हो, अरे कहाँ ही हे ललका? देखो नाई सुनत ही, घर ही में के जाने का छाने बनाए बाजी, सुनत नाई ही ललकी, बड़े बहानेबाज ही। का हुआ बड़की जिज्जी, का करे गोहरावत है? अरे लियटी रहन तब तू तो और के जाने का परेशानी, का तोरे घट गवा है? कुछ घटे हुए तो मांगे आई होबो। तू बहिनी ललका बाम की पूजे हो कि पहले जान जाती कि कुछ घटा होए। अरे टोला मोहल्ला में तो सबके घटत बा है, सभे सबके खे मांगे जात है। अब तुहू तो मांगे जात हो कोई खिया, तो तू मांगे से पहले ही मेरे का तो तोरे खिया का मांगी। अरे बड़की जिज्जी, तहार तो रोजे के यह आदत है, मांगिन मांग के गरज चलत, रोज तो मांगिन आवत है, और कब्बो कदार होते एक दिन हुए, रोज के रोज यह तहार काम है तो कोई का करे। अरे बताई दो बड़की जिज्जी, जौन काम होए तौन होए तो दे, नहीं हम चले लेटी, हम ना नींद ना खराब करो, सो जात रहन दोपहरिया में यहाँ। बहिनी ललका, अरे हुए तो चार ठो मिर्चा दे देती हरियर, जैसे मसाला पीसे, हमरे मरसेधू लाए हैं मछरी, जाइथन बनावे बा है, नाई है मसाला पीसे के, ती मिर्चा भात दे देती चार ठो, लइहो वहीं तब ले लिहो। बड़की जिज्जी, अरे तनी पहले आए होती तो पाए जाते। अब चंपा बहिनी आई ही, मिर्चा मांग ले गई रहा, लेकिन वो मांग ले गई, अब तो हमरे एक्को मिर्चा नाई है। देखियो बहिनी, अरे हम जानते ही रहन कि ललकी ना दिए, लेकिन जियरा बस कह के चली आए ना कि दे दिए। अरे हम जौन सोचत रहन उ सही न भवा, मांगे आके ना दे तो मिर्चा मांगे दे, ललकी भतार काटे ना दी, देख लियो। जाओ बड़की जिज्जी, अब हमरे ना जाओ, कोई से और मांग लियो, हमरे ना आए है, जाओ। इनके रोजे रोज मांगिन मांग के गरज चलत है, के दिए? हम तो ना देबे, धारे हम मिर्चा लेकिन दिए बनाए नहीं, रोज मांगे आवत है मोटका ना। बताओ हाल बहिनी, यस टोला मोहल्ला मेहरारू रहे से बेकार है। हमरे खिया आवे तो हम सब चीज मांगे दे दे, इनके खिया आओ तो इनके आग लागत तो जर जात है। हमें नाई देहिन चार ठो मिर्चा मांगे, आयो भतार काटो हमरे खिया कुछ मांगे। चली बहिनी, कोई दूसरे खिया मांग ले। अरे अपने मरसेधू से कचान है, कहेन जब मछरी लायो तो मिर्चा लिहा आयो, लेकिन नाई मानी। मछरी लेके आ गई, मिर्चा लेके अइबे नाई। अब हम जाई घर घर मिर्चा मांगे तो मसाला पीसे। अब बिना मिर्चा कोई मछरी ना नीक लगे, तो इतना रही तो का नीक लागे बहिनी, का करी।